ठीक है भैया। हाँ। काल हगेन ना है, काल तो नहीं हगेन, आज सारा दिन होइ गई। टट्टी आए पर अटकी। बहुत तकलीफ भैया। अरे, ठंडी लाग गई का? हाँ, ठंडी आए लाग गई। यहुन का तो मना करी तो बटने खोल लेती है। तुम्हारी उम्र है बटने खोल के गाड़ी चलावे वाली? हाँ? हमहू देखा। हाँ, मोटरसाइकिल चलावत रहे। हमका कान बांध ले, देखो, अबहूँ कान रखा, रखा। वो बांध ले मफलर काने में। कहीं हटा दे। हाँ, उनका हटा, गर्मी लागत। बार खराब दे, बता रहे हैं। काज बार खराब दे, देखो, कह तो रहे, समझो, कह रहे हैं। अरे, अपने अरे, अबहूँ बार में देखियो, कहाँ बार न का? राजेश खन्ना न बना। हाँ। नहीं, फैशन। अरे, अपने भैवा दिन का बोला देव, नहीं मैं का तो निपट ना जाऊँ। हाँ, का को बाहर घर के रहते का? हाँ, हाँ, लड़का है। फोन कर दे हो। हाँ, बुलावा उनका। कब से? हाँ, बच्चा बोला दे। नहीं, मैं का कुछ हो जाए तो। आ जाइए, बात भी भैया बता। शांति रखो, शांति रखो। शांति रखो। हाँ, बच्चा। बतावा है ज्यादा बताओ ना, नहीं तबीयत और खराब हो जाई। हाँ? अब सुबह फोन कर देना है। फोन कर दिन, फोन कर दिन, घबराओ ना, आ जाइए। हाँ, हाँ। ए भैया। टाइम लागे कोनो एठे थोड़ो। हाँ। टट्टी कब से नहीं करेंगे, बताओ? नहीं, आजू आए ना, काल तो टट्टी करत ही रहे। हाँ। आज सुबह तो यार टट्टी अर्जी परी है। कल कह नहीं करेंगे? काल तो कई बार ही ये टट्टी। हाँ, कल बढ़िया बढ़िया लैट्रिन की है ना, अच्छा तुम तो टट्टी देखे रहा। साफ भी, हाँ। अब देखो कैसे मुंह बना रहा है। नहीं, काल बढ़िया गील है ना? हाँ, काल गील है ना, बात जो है टाइट होइ गया, हमका लगा दवाई दे। दवाई ये है भैया, हमको लगा ज्यादा हार्ड है। हाँ। लैट्रिन सूख गई। तू डॉक्टर साहब आए रहा, कुछ कहे नहीं फिर? कहा थे पर हाथ वाथ डाल के करना है, निमे निमे लगाए, कहा तो हो ही गया। मिल जाए आराम, मिल जाए, चिल्ला से ना मिली। मिल जाए, अब सब जने आके इंतजार करो भाई। बच्चा रे, मोर टट्टी उतरा दे, बस भाई, आराम हो जाए। डॉक्टर साहब तो कही गए हैं कि जो खाए पिए, उनका खवा दो, जैसा देखा चाहे दिखा दो। अब लड़कन के चिल्ला तो फोन कइ दीने हो तुम। हाँ, ज्यादा वो ना करो। बाकी सब तो आवत है, फोन उन कइ दीने। हाँ। ना घबराओ। अच्छा, उम्रो होइ गया है इनकी, मानत तो है नहीं अपने आगे। वह है, वह है। अब देख लो, कहते हैं कोहरा पड़ रहा। हाँ। वह खा गए धोखा ही। बस। हाँ। बताओ बेचारे काल नीक नीक बतावत हो हगिन है। हाँ, हैं? हाँ। बड़ी गील गील टट्टी रही, आज बेचारे की टट्टी नहीं। हाँ, आज टट्टी बिल्कुल जाम होइ गई। आगी वागी जला दीन जाए इनके अगल बगल। नहीं, कोशिश तो खूब है करत। नहीं, का मतलब एक अट्ठा जला तनी औ का खाए? ए भैया, औ जोर लगाओ चाचा तनी। अंगुरी डार के निकलवा जाए का? अरे डॉक्टर, हाथ वाथ तो हाँ, डॉक्टर साहब, अच्छा लगावत तो हो तो। नहीं, नहीं करत बच्चा। काका, ज्यादा जोर न लगाओ, नहीं मुँह से ना बता दे। हाँ, बच्चा। का कुछ कह दे गया हो, कहीं नहीं, कि जानकारी में बता जाओ कहू से। बच्चा। बूढ़ा तो पहले चली गई। बच्चा। हाँ। मो बच्चा। नहीं है, अबे नहीं आए का? अबे नहीं, टाइम है। अरे आवत है, तुम घबराओ ना। ए भैया, कह दे गए हो, बता दे। करवावा भैया, ये बच्चा, बैठो, बैठो तो। बच्चा, मैं सबसे ना बताई हूँ। हाँ। इनका जौन है, कहूँ लइ ना जाओ, बेचारे जौन कहा थी गंगा वंगा जी में ना फेंक्यो। हाँ। जहाँ काली हागिन बेचारे गील गील, हाँ, हाँ। वह खोद के हुआँ दफना दे भाई। हाँ। इनके आत्मा की शांति मिल जाए, इनके टट्टी इनका मिल जाए। गील गील टट्टी हागिन रहा है। हाँ। बस, बस वही बगलिया मा। अच्छा, ठीक है। हाँ। वही सूद है। अरे, यहू हो जाए टट्टी की वजह से। लगावत ही दम। हाँ, बाबा। दम लगावत ही। बाबा। अरे, हमको लागत है। भैया, परान आराम ऐसे थोड़ी बच्चा, मैं इनके काने बताई हूँ। मो एक सामान घर में। कान सुन ले भैया, कान। जब मुँह से लोग के टट्टी में का लागत निकरत थी। हाँ, बच्चा, पहुँच दे, बता दे, बता दे, बता दे। बच्चा, तो मोरे काने के लगे यहाँ बता ना भैया, ए भैया, अबे से रोओ। रोओ ना, शांत रहो। ए भैया। कान। अरे ना रोओ भैया। अरे अबे नहीं, मैं ए, नहीं। काने में सुन लियो भैया, ए, अरे, काने में सुन लियो। काने से टट्टी तो नहीं करी है ये? सुने में। ओ काका। अरे अबे नहीं मर गए, मार रोवे लाग्यो। अरे नहीं, पूछ लियो। बच्चा सुमेर, ओ बच्चा सुमेर, मैं मोरे काने के लगे आजा जल्दी से। कान सुन लियो, सुन लियो, सुन लियो। अरे रोवे रावे में चले ना जाए, जो समझ में ना पता चले कहाँ। बता, बताओ काने में। 35 रुपया बगल वाली अलमारी में बहुत धरे है। बच्चा रे, मोरे लड़कन का दे दे। 35 रुपया जिंदगी में जोड़े हो। अब ना रो भैया। हाँ। अब ना रो भैया। ए काका। अरे बच्चा। 35 रुपया की टेबलेट टट्टी वाली आवत थी। हाँ, हाँ, हाँ। बड़े सुमी रे। ए, न रो भैया, ए, टट्टी आ रही भैया, ए, टट्टी आ रही। ओ, अरे। अरे टट्टी निकर आई काका, गिर गई। निकर गई, टट्टी निकर आई। टट्टी निकर आई काका। देखो काका तो नहीं काका, टट्टी निकर आई। बच्चा, आराम मिलत बा। काका हो? हाँ। हो? देखो। हैं। बड़ी आराम है। सोयाबीन के जैसे गोटिया धरी हो। बड़ी आराम भैया मिली। बच्चा रे, पानी लइके ताई शौचा दे, आओ। यही यहाँ फंसी रही है। बच्चा रे, शौचा दे, शौचा दे। शौचा दे पानी लइके। हो कहीं, हो पोंछ दो, पोंछ दो, हो कहीं नहीं भैया, हो कहीं नहीं भैया। वही कहीं होगा। हाँ, यही कहीं है। क्या कहीं छेद है का? बच्चा, बच्चा, पानी लइके शौचा दे। ए बच्चा, 35 रुपया मोर ना है चीसू। तई जोर लगाओ, शायद निकल ही आवे। अरे बच्चा, लगावत तो। काका, काका, ज्यादा न काका, मुँह से न निकल आवे। हाँ, हाँ। अरे बच्चा रे, बहुत ताकत लगावत हो, नहीं निकरती। अंगुरी डार के निकाल ले काका। नहीं बच्चा, लागी। ना लागी। अरे। हमें के एक तरीके का खा। अरे ज्यादा ना काका। नहीं बच्चा, निकरती। छूट गया। अब उठा, खोल के देखो। बोले लड़की का बुला दे आओ। ए, इधर से। हाँ। हवा है भाई का लागत छूट गई। हाँ। पाद मारे, पाद नहीं। पाद नहीं। आराम मिली कुछ? जोर, जोर लगाओ। तनी तनी बच्चा मिली है। तनी तनी आराम मिली है। ए, हमका लागत थोड़ी थोड़ी चिलकी। हाँ, हाँ। हाँ। अभी लगाऊँ का बच्चा? भैया, आओ दम लगाओ काका। माछी गुनगुनाए लगी यार। आराम से। दाबी लो, दाबी लो काका। पेट ना दबाओ। ऐसा है यार, पंडित को बुला लो। अवदान, अवदान। अवदान, अवदान करा लो। अवदान कराई हो का? तड़फड़ात कैसे बहुत। अच्छा, ये बताओ, सुनो, सुनो। चाचा, का खइहैं रात? लड़का जैसे मान लो देर होइ गए, हाँ। और कुछ होइगा तुमका, हाँ, बच्चा। तो भिटौरा ले चलबे, गाँव में राखब? कहाँ गाँव बच्चा? हाँ। मैं का जलायो ना। हाँ। मैं आके का बहुत डरात हूँ। तो फिर अच्छा ठीक है, गंगा जी में फेंक अइबे। गंगा जी में फेंके महिका, तो वो महिका कछुआ अछुआ न खाए। बच्चा रे, महिका ऐसी गाड़ दे। ये जहाँ काल हगिन ना है, वही टट्टी में इनका बेचारन का आराम मिल गया बहुत ज्यादा। पौधे, हाँ, बच्चा रे, बहुत बहुत नीक मड़ाई हो। बच्चा रे, जाओ ना, बैठो। अरे का टट्टी निकल गई, कौन? ऐसा देखो सा, महिका गाँव वाले छोड़ के चले गए। महिका आराम से गाँव के छोड़ के चले गए। काका के बच गए, बच जाइए भाई। अरे बच्चा रे, मैं गाँव को महिका छोड़ के ना जाओ अबे। अरे कोई ना जाई, बैठ भाई ने सबको आ जाई। बच्चा, महिका ना जाओ छोड़ के। अरे हाँ। काका की सही बैठ ना, गुस्सा ना देवा, बच गया भगवान की दया से। बच्चा, बच्चा मोरे, ना जाओ रे। अबे ना जाओ। को ना जाए काका। अरे काका। मारन, मारन सा, मारन, मारन सा। उठा काका। उठ काका। अरे काका।